को बतावा, काहे कि तीन तीन चार चार पतोह हुवहीं, कौने काम के? हम यहीं दुआरे बैठी अही अक्खी दुपहरिया, ना कौनो हमरे लगे पासे आवत अहीं, ना हमार कौनो दुख सुख पूछत अहीं, ना कौनो हमका पानी दाना देत अहीं। ऐसे हम बैठी अही पगलवन की न्याय। बतावा, इनका सभे के रच्चो, इनके सभे के समझदारी बा, लाज डर बा कुछ? अरे जिन मनई के लजा डेरात जा तू, भगवान के लजा तू डेरा तू। भगवान देखत हैं कुल ऊपर से। तू सभे एतना मनमानी होइ गई अहू। बुढ़वा हमार होत तबहु हम आपन बैठी बोली बतलाई। नाहीं त केसी बोली, केसी आपन दुख सुख कही निक बेकार। ए छोटका। का? हाँ। तू हमेशा सोवते रहत हो भवानी। कहाँ सोवत ही? अइसन करा, जा देखा बूढ़ा हरामजदनियो घर घमवा लेत बैठी रहे, भैंसिया गोरुआ कमवा करी। जा देखा ता, बताऊ आइ के, अगर बैठी हो, अगर केहू बतलात हो, तो बताऊ, जा देखा। हाँ, जात ही दीदी। हे बूढ़ा। का? आ बैठी हो घमौरी ले। का करी? गोरू ओरू कुल घास ओस कुल दिहु, कुल के कोर दिहु, पानी दिहु। का हमहीं चरै के मानी अही का? दू दू जनी भीतर बैठी जात गाऊ, दुनू जनी अपन करा। हमसे तोहका से कितना सारा ई गाड़ी देहे, ई पूरा फुलवारी पूरा हमसे देहे। रे बहिनी रे। उठा, रुका, दीदी के बतावत ही। का करी तोहार दीदी? रुका, दीदी जात ही बताऊ। जा बताई दे। हे दीदी, दीदी हो। का छोटका? बताई हो, आपन घमौरी लेत ही, न काम करत ही, न कुछ, सिर्फ ही बैठी परी यही हवा लेत वो कहीं। जानत हो, वो बाहर खा ले, घाम लेत ही। खाए मोटा गई ना, खाए पचरा। अरे, मैं गोलगप्पा होइ गई यही। इतना संझा सवेरे बनाई देत ही, खा पी के बैठी यही तो का करिहिन? उहै कहत हइन कि आए तब का? वैसे बटबै हम खात हई त हम कुल गरम है कहत हइन। ए मोरी माई। हाँ। पकड़ा हमार बेटा, वो पकड़ा। हाँ, दा। हम आवत ही उनका बताए। दा। बैठे हुई। दा। बैठी रहो, ठीक बा, कस के। बेटवा खावा लागे ना पावे। ठीक बा? हाँ। और जब हम बलाई तब आज सुन जात, आज इनका हम बताई थे। कितना हमार जीव को रोक के है ना, कुल समझ में आवत है। कहो बूढ़ा। का? अबे तक छोटका है तो तोहरे काने में ना आइगे, ठेठी घुसेरे रहू का? का जाए काने में? का जाए काने में तोहरे? हाँ। भैंसिया गोरू वैसे परी रही, संझो डेरिया दुधवा कैसे जाए? हमका तो पूछू एक आखर, हमहू तो परी यही। ई दिन भर परी यही, तुसे खटिए बिछाई बिछाई पलंग तान के सोवत आहत गऊ। हमहू के कौआ आखर के पानी दाना पूछत गऊ है। तू कमात हुआ, हमार संग मनसेधू कमाई के लिए आवत है ना। तो तोहर संग मनसेधू कमाई के लिए आवत है ना। के बनावे खियावे? बूढ़ बुढ़ापा कितना हमसे बुढ़ाई जाए, सेवा ना करबे। इही बे देखा है, तीन पतो, चार पतो, आ भाई मोरे का है बाटू तीन जनी, चार जनी, हमका कौआ आखर पूछत हो। काहे पूछी बतावा? काहे के? कुछ काम धंधा करबू तब पूछ जाबू, जब कुछ करबू बस तू बैठ परपंच करबू आरी बगल, दिन रात वही घमौनी लेके बैठी रहबू तब करबे। उठा जा पहले बर्तन मांजा। के सबेरे से गोरू कोयरवा ना आइस, पानी ना आइस, डंडवा का, छोटका डंडवा कहाँ बा? उठा कहते, बहुत ईमानदारी से कहा, उठ जाओ ना, तब हम बाबा रे भाई कैसे पकड़ के नोच अरे बहिनी, अब हरदम हमही काम करी बतावा। उठा। न एक घूंट के पानी दाना देत गई, न कुछ। बस खाली उहे कामे, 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 हरदम जाई हम काम करी। जा, अरे मोरी बहिनी। लहसुन गोड़ियावा और भैंसी गोरू कोई ना के आवा। अरे भगवान, होई तो ठेल देत है, अब गोरू हम देखत है। पानी करी, हम कुल करी, ये सब हे सोई सोई उठी यही दावा, अने यही। नाही सोउब ना, तोका बुढ़ाई जाए, तोहार हम सेवा करब ना। अरे, तू सभे सेवा का करत जाबू? बतावा, कहे दुई बोझ चरी लिया, काट दा, कोयर मिले के डाल द भैंसी गोरू के, बस खाए के बर्तन हू तू। नहीं, तब तू सभे बड़ी कमेड़ा हो गई हो की? हाँ, ऊ घसिया सी हरियर और मिले के लइका डारा था, जाता ही ओला रही रच के। हाँ, अबहीं तोहर सोवे टाइम भई बियाटे। काहे के ना सोई, बतावा? सोवाऊ, अबे तो कसे एक रहा। ना आई कोयरवा। अब हम चली कुल करी लंगड़े लंगड़े, एन्हन क लाज शरम नाई बाटै। गाय हमरे भरोसे सब जियाई ही, राखे हाथ गाय। पछरा हो, पछरा, पछरा नाई देई कोयर नाई, तुसे कोयरो पानी बदे मर जात जाबू। हटा त, कोयरो ना आवै दे। ला, हाँ, हाँ। बतावा, के कमवइया हमार बा, कमात होई, हमार इज्जत होतई। नाई त हमका एन्हने घर से मार के गरियाए के निसियार देत हैं। आज हमारो परानी कमात होत, हमारो इज्जत होत न। का तू बरबरात का बात है? का तू बरबरात का बात है? अरे बहिनी। शांति से चला, पहले घास छोलकावा, चला। का बरबरात है, कुछ तो नाई। ले जान का दिखावा, खेत दिखावा। कुछ बरबरात नाई ही। ये छोटका छुआ जिन गन्हात होई, साड़ी फाड़ी खराब की होई। अरे मोरी। संझा हमरे लगे आउ जी रसोई, जा दिखावा उनका खेत। चली घास। चला। कहाँ चली? खेते में और कहाँ? का जनी हो खेत, कपड़वा ना तो आउ धोइ देबै, अंगरो धोइ देबै। ज्यादा बोलबू ना, दबाई देबै। सब जनी हमही बदे चोख भई है त गऊ, सब हम कपड़वा धोइ देई, और भाई मोर घसिया कोयरवा कइ देई, हम ना कुछ न करबै, जा। बूढ़ा। का? दीदी हमका ये तोका देखे भी तू भेजा है। का करबू हमें देख के? घास छोले पठाया। क्यों परपंच करू मत? जो इतना बात कर तू। केसी परपंच करत ही, घास छोले कहत गऊ छोलत ही हरियर। हाथ छोला। छोलत बाटी, का तू दौड़ी आऊ हो? लखा दीदी कहिन। लखा आई यही जना हम, वही चोटी नोटी नहीं एक भागी जात है। और का हुआ हो? हैं? तब आराम को घास आई है, दल छोले बदे झगड़ा करा। का दीदी? अरे बहन। हाँ, ठीक बा। नहीं, तब का। बड़का। हाँ। ठीक है यार। अरे हे अम्मा। हे भगवान हो, हे प्रभु नाथ, एतनी अपार हमार रोटी, एतनी सांसत एन्हन कई नावत ही, ऐसन परिवार केहू के जिंदी है। हे बूढ़ा, हमका सरापबू तू? तोहाँ ऐसे ना सरापत है, हम अपन रोवत ही अपने दिन रात बदे, का कही तोहाँ से सरापब? का तोहाँ से सरापे पाउब? तू से तो वैसे हमका कही खा ली जाता है। जान लिहू। तू सबे तो हमका वैसे कही खा ले जाता हो, सरापब तो जिए पाउब एको घंटा, एको दिन न रह पाउब। कहो तू काहे हमका सरापत हो, हमर बहनी और हमका? हम तोहई से ना सरापत है, हम अपना बदे रोवत है। जा तोहरे दीदी के लगे हम घरे। हाँ। आपन उहे काले वाला हीरे वाला डायमंड लिया है। अच्छा। हाँ। हमका रोटी न जुगात, अपने से हीरे के डायमंड के पहिरे तात गाऊ ले आए। हमहू तो हिन बाटी ने। कहा बाटे, हमार सेवा करबू, तोहका सबके मेवा मिले। तू सब हे दुनो जन देवरान जेठान बैठ बैठ खाए पी लेत हू, कुल का अपन बनवाए के लेत हू। हमका खेत के बड़का अपन ठूसे जात हइन, हकर भकर। हाँ। हमका एक और दे दिहिन। चल भले ना तोहका दिही, बहुत ओनही कोर्स रहा सुन। तोहका कहत रहे एक हमारी ओर से बोला करत तो अपन बोला थी। देवरानी जेठानी के ओरी से होइ जाता हो, जा, जा। आज के बाद कभौ ना हो। जा मुर्दा, जा दे, अपने दीदी के लगे पर केहू के लगे मत करू। जा अच्छा, दे। जा, जा, हम तो और घास छोल ले, ठीक बा? अच्छा, छोल लेबै, जनन कर सक नौकरानी यही हम। हमका जब देखा तब। आहा, आहा। हमार मसेधू कितना निक भेजे हैं, 5 लाख के हीरे मोती। आहा, अपने दीदी के देखाउब, ऐसे भी जेठान बेठान उनका बस जरवाउब। दीदी हो, आई इधर आवता। आहा, ए दीदी, दीदी हो। का हुआ है छोटका, इतना काहे चिल्लाई? अरे हे देखा, मसेधू माँ भेजे हैं 5 लाख। अरे तो देखा ही गया है, थोड़ा। जाए दे, जाए दे। देख। अरे, छोटका है तो का? आई हे देखा। ई हीरा कनवा के बनवाए ना, देखी क्या? और ना का? ई तो बहुत से की मान टीका बनवा ले, तो बहुत सुंदर लागत है। अरे, हम कहि देबै, अब 5 लाख और होइ जाए। अच्छा, जब पूरा हीरा मोती पूरा गजाइ देबै। अच्छा, तोहरे मन से वो बनवान है, अनंत? हाँ। अनंत बनवान दे रहा हूँ हमरे। हाँ। अरे, बहुत सुंदर। दे दे तो एक दिन पहले भी दो। अरे नहीं, दे। दे हमका। अरे, अरे, छोटका, दे दे तू, एक दिन हमका ना पहने देबू? नहीं, एको दिन ना पहने देब। ललचहिया। जा, जैसे तू हमें ना देतो, तो हाथ जराउ जाए। शराब बेटे। शराफत ना आई है, कहात है, ठीक बा? देखत हऊ दीदी, हमार पति ने इतना के देहे, 5 लाख के दुनू। अरे हम जानत है, बार बार हमें सुनावत हो। तोहार पति नहीं दवाए हैं का? वो कमाबे ना ई करते। पितरी का है? पितरिया ही पहनबे काम चलाओ बहिनी, जब वो कमाते नहीं हम तो का करबे? कमावे, दे दे तू एक दिन कमावे। पहन लेबे। बस, तोहका ना देबै आपन। यही है, मतलब तो हम तू कमात है तो तू जेठानी की इज्जत ना करबू। जितना जरा खो जरा, हमका क्या, अब की बार कोहिनूर के देन। जा तुम पहने देखू, एक दिन हमका अगर मौका मिले चोराऊ लेबै, जैसे तू करत हो, देत नाहीं है। हाँ, चोरौबे तई। तो का करबे कि तू ऐसे और करबू? ये देखा चुड़िया के थलाइक बा। आ देखा हमार इतना निक निक बा। आई तोहार मनसेधू कमात है तो का करबू? अब जैसे तू इतना बूढ़ा के गरीब, देबू। गरीब बहुत तोहार मनसेधू, तोहका देवा कहीं ना आई है कुछ तोहार भाई। बहुत कमात है, तोहार मनसेधू वही बम्बई में खियौर पटाए बाटे भले। वही रोवा जनम के नाव, हीरा पहिन पहिन दूसरा मेहरारू लग बैठे बा। हम तो जात ही जरा। सही में कहत हन का दीदी, अगर दूसरे के पटाए होते न, हीरा ना देते न हमका इतना निक चीज। लागत बा झूठे कहत हन, जलन के मारी है। हेलो। हाँ, का हो? अरे, का तू कैसे से जुगाड़ किया कुछ? कहो हे, हे, फोनवा हाँ। कटता, जीव जरवत रहत हमेशा। शरम ना आयो, पता न केस की बाटी हम ये सब दिन रात कैसे बतलात करा है। पैसे कहे रे बा। पैसा कहे रहन है। हाँ। का भे? मुँहे में करिखा लगाइ लेता, शरम नाहीं आवत है। तोहार छोट भाई हो, कितना कमात है, छोटका खीरा, खीरा काने में के भेजे बाटे। हाँ। और हमका पहिनाए है गिलटी के, गिलटी के पहिन के चलत ही है। शरम नाहीं लागत है। अब हम कैसे, अब तक बहुत, अब तक मिजाज उनकर सही रहे हमरे साथे। अब देखत है ये मुँह ऐंठ के हमका डांट गरियावत, रेरियावत है, आज हीरक पाइ गई है। कहत है कोहिनूर के अबे भेजहीन। और तू हमका आज तो एक अंगूठी ना दिए, उसे या देखा था कुछ पहने यही है। जाए, दो चार दिन बाद जा कमाए हमहू, कमाए हमहू भेजब। ये का, ये पता नहीं कहाँ तू कमाए जात हा। कैसे जाई? कैसे जाई? कैसे जाई? हाथ गोड़ नहीं ने? अम्मा सेवा ऐसा करता, डांटा फटकारता जो अम्मा के। तो अम्मा के तोरे लगे का बा, फुटू केवड़ू बाटे जो उनका सेवा करे? पता बाटे, उनके खाता में 10 लाख रुपया बाटे। हाँ। सही में? हाँ, अगर चेक करके आए अरे, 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 धीरे बोला, धीरे भाई, छोटकी सुन ले। इहिंगा तो ना बता दे तुम्हें हम। अरे मोरी माई रे, हम तो जानता है ना रे पैसा हाँ, बा। वही यूनियन बैंक के बा। कितना आए बाटे? 10 लाख। चेक किया का? हाँ, हम गए चेक करके वहीं से आए हैं। ओका देखा, हीरा पहले काने में खमके के मंगलसूत्रवा बनवाई देता, उनकर बूढ़ा पैसा निकरवाई के। बन गया, लेकिन अम्मा के सेवा कहे रहा हूँ मैं, उन्हें से सेवा अब भाई, तो उनका हम मार के खेदे बहरे, भाई गए रहे घास छोले। अब हाँ, जब आई हैं, उनका खियाए पिए के आराम बनाए लो इसकी। का खात है, मुझे पता हो तो ना आई है। फुल्की बहुत तेज खाते हैं। फुल्की? हाँ। तब चलत ही मनाउब, उनका पटाउब, तब उ 10 लाख हमारी निकाल वो निकाल लिए, हाँ। छोटकी सुन ले, तो छोटकी वो आधा में हिस्सा लगवाई लेना। लगवाई लेकिन पता ही नहीं जाए ना हमसे। तोहरे ये शर्म नहीं, तू अब तक काहे नहीं बताया? अब तक हम निकलवाए नहीं होई, काम हो गए होते। रुका रह गए। निकलवाए के, पैसो निकलवाए के नाम लगाए दे तोहार के, तू पैसे भेजे है, तो हम काने में खमहू बनवाए, तोरो हाँ। पोज बन गए होते। हाँ। और वो हरामजादे हमका बार बार वही काने में के दिखावत बाटे। इनके सब बुद्धि नहीं आए बाटे। बुद्धि नाहीं बहुत, खाए भी दू आगे आगे चढ़ी रहा थी। खाली नकी का कोई देखत है। देखा, देखा, उहे काने के देखत परी बोका, देखे। ओकर देखे पाप लागत हरामजादिन के, वही कान में दिखावत बा हमें। सही से रहा, जान न पावे। हाँ, अगर तू तो भाई जाबा भाई, भयो वहिन का वहिन लपस जाबा सुनाए कि अरे। माई ओथा में खाता में पैसा बा का सुनाया आज, तो ईंटा ईंटा तोहार मूड़ हम खून नहीं आऊ। सुनावे छोट अहिन, बिटिया बराबर होत ही। बिटिया बराबर, तू तो बिटिया मानत हौ रो, अंदर अंदर का मान लेहिन पता ना है ने। अरे तो सबके सोच होत है ना, हम कुल ना गलत सोची। हल्ला उल्ला जिन किहो। तू चुप रहता। अपनो कहबा हल्ला उल्ला जिन करो, हल्ला उल्ला जिन करो। अब भाई तोहरे पेटे पानी खुदे न पची, जाबा चारों ओरी बताइयो। पचाई ले गया, लेकिन मेहरारू के पेटे पानी ना पचत, कहा ना आए बाटे, दुआरे झरबैली से मेहरारू बचा के रहे के चाहे। तब कहाँ बियाहवा की है तू? तोहरे यस पाथर पानी परा रहत मेहरारू के देख के। अरे, तो ना पता। जरा धीरे बोला, पैसे आ बाटे माई। दीदी। अरे दीदी, बताओ ना, अम्मा खत्म पैसा, अब तो तोहार चोरी पकड़ाइन गए। देखा ना दिख गया। ले ले भाई। ना दिख गया, यही भी तो तोका हम कहे धीरे बोला, धीरे बोला। सुन लेन तोहार मेहर, का तोका हम कहबे करी। कहाँ सुन रही? अब तो पकड़ाई गया। अरे तोहार जेठाऊ तोहार रख के हरिये रे, मुँह पानी पाथर के रहा। सुन पहले, छोटका। का बा? सुन ल, देखा त इनकर करकूत ऐसे छुप के सुनत हइन। इनकर मनसेधू काने में भेजे से हम ना गया देखे ओके। चला त हम बड़बई की ही, हमको सब चालाकी सिखायल है, नहीं दे। के सिखाया तोका चालाकी है? के सिखाया? खुद सीखे ही। अच्छा, तो चला। सुना, सुना, खाता में पैसा क्यों ना हुई, दोस्ते से मनाए, मंगाए है। गिरा दे। कहो भैया, हम तोका अपन भाई समझे रहे। ये हरिया आवा। तो भाई समझो कहाँ, हमको तो हत्या करत करते ही। उनकरे मुड़वा चढ़ के बोलबो। इतने कुल चीज बता। सही। अरे तब का? तो उनकरे मुड़वा चढ़ जाबू, जेठाओ तो सही खड़ी है। बाहर खाल, उनहु सथोरा होइया हो का जो इतना कूदत हो। अरे तू नहीं रहत रहू। आज सुने खड़ी रहो, हिला डोलत काहे कहे तई? नहीं, नहीं, हिले डोलत है। कुछ माथा, माछर हवाई की नहीं है। बाहर खाल खतौ के। आ तोरे होइया चलते बूढ़ा हम सेवा करबे, उनकर पैसा हमें निकलवाओ। आई हम सेवा करे जाते हैं। आई। देखी हम जाते ही आज। भाग जा। अम्मा, हर गोड़ दबाई गई। अरे, आज का हुआ, जनी जवन सब जनी दौड़ सुना है अम्मा। हाँ। कि बैतल मार है। पैसा ले जाता है। चल। सुना हे, हे छोटका, सुना, बहुत तो तोहार लूटत हइन है। तोहार हम नीजर धोब, तू हमरे के में रहो, तोहार लुगा लत्ता। आज का हुआ है, माँ सब जनी छोप ले बाबू बाबू। हाँ? तो का सारा चीज है भाई। हे अम्मा। और तोहार पैसे में से पैसे चोरावे चाहत है। हे अम्मा। तो हमार मुड़िए तू हमार तो सास ना हो, ना एक सास हो, छोटका के अकेले। नाही, हम तो सब रहे, लेकिन जब तू से नहीं समझी, तब जे हमको समझी। अम्मा, आज हर गोड़वा मीज दे। तू बहुत गोड़वा जी मीज है, तोहार बहुत पत्थर बच्चा ना हो, जाना कुछ नहीं है। ए छोटका, ओकरा देखा। जात बाटे। ए छोटका। आए तोहार गोड़ और इतना पिरात होए तबे। रोज ना पिरात रहा है, आज बड़ी पिरात बा। उठला से ही तो का? नाही, ये वो दिन छोटका। वही दिन कतौ से सरपंच से ए अम्मा, का? तू नहीं कुल करबू का, सुना। हाँ। अब सोचत ही बूढ़ बुढ़ापा के सेवा करे के चाही, ठीक बा? से? अब आज से हम अम्मा हो, अम्मा हो। सुन लूही बाहर खाली। अब्बा से तोहार सेवा करब। हाँ, जब तक हमेशा बिदू, हमेशा बिदू। नाही अम्मा, हमार महतारी सिखावत हन कि सास के अपन महतारी समझा करा। सुनो अम्मा, ये अम्मा, अरे तू नहीं छोटका के लेके रहबू का? एक काम करा, इसे खड़े खड़े फाड़ दे, जा, एक टुकड़ा दे, ये ले, नाही अम्मा, नाही, हम तो ज्यादा ना, इतनी फाड़ा ही बात नाही अम्मा। नहीं जानी देखा कितना सेवा करा। सुना, बूढ़ बुढ़ापा हूँ, नाच न करूँगा तू सेवा, और संझा खाना हम बनाउब, तोहरे मनपसंद पूरी कचौड़ी बनाउब, ठीक बा? हाँ। अम्मा, तोका आलू के चालू पसंद बा ना, हम तोका बनाई के दे देबै, खा लीजिए। तोका आलू पूरी पसंद बा का ऊ कचौड़ी पसंद बा? कचौड़ी हम ज्यादा खाई थे। देखत हूँ अम्मा हमरे कैमरे ने का हो अम्मा, चाय तोहार मूड खराब हो जाता चाय पिए से ना। हाँ। तोका बनाई देबै, जितना पिए के उतना पी लिहू। सबेरे से तो घोंट के चाहिए, ना पूछे पानी, ना पूछे, ना तो आए नहीं है ना। हाँ, बनाई देबै, पानी लिया क्या तोका? सुना पहिले। ए, सुना। नाही अम्मा, बाहो तोहरे हथवा में कैसे काऊ होई गया? अरे, जवन ये तो घासिए छोलाए है, तो गाऊ हरियरवा उपरवाए है, वही इतना कुल हम तो का नाही घास छोलवावत रहे, देखत रहू ना। ओनही छुलवावत रही, तबे ऐसन भा बाटे। तो का हम का हम लड़के बच्चा लेके तो का पियाई दे पानी। जा, जा, छोटका पानी ले आओ, जा, जा ले आवा। रुक, लियात हूँ एक लोटा। सबेरे से भूख प्यास, पानी, खाना न दाना, कुछ ना पूछी। और पैसा हम बैंक में से लेबै, बड़की दीदी के ना ले देब, चला जाई, उनको पता ही नहीं। अम्मा हो, हो, उनके लगे मत बैठा, हला पानी पीला। तो जा, खाना पीना दे देता ही। चली, चल पानी पी। सुना पहिले, ये तोका सादा पानी लियात ही गुड़। नाही रहा जो मिठाई खाए हम दे दे। अरे, कस भीज गया बाटे। तब हमरे लगे तू ओलरा बैठा, वही हमरे साथे रहा, उठा, चल। नाही अम्मा, हमरे लगे आवा, वो हमरे लगे सब खाना वाना खाए ला आ गया। सुना पहिले, सुना अम्मा, जाए न दे। नाही, छोड़। सुना पहिले। नाही, ना सुनब। सहीन, दिना भर दुपहरिया ना बैठी रहन तोहरे लगे, हमरो लगे कौदा आवे दे, हमार साथ तोहरे लगे बहुत रही, फिर गौ घास छुलवावे। अम्मा, तू हमरे संगे चला। तू केकरे लगे? नहीं, ए नहीं छुलवावे कहे रहे, हम खुद ना छुलवावे। सुना, हम बर्तन हमहिन माजे, कुल बनाए खियाए, अब तू हमरे ही लगे रहबू ना। अब केकरे लगे रही? देखा हम, देखा छोटे से बड़ा होता, छोटे के पास रहा जाता। हाँ, सही कहत हौ, लहुरे ज्यादा मान मतलब तू लहुरे के मानबू, अच्छा, लहुरे अच्छा, चला, ठीक बा, ज्यादा मान जात है, लहुरी जहुरी यही। तो सुना है छोटका, अच्छा, एक चीज से पूछ ले छोटका, ए छोटका। हाँ, बोला। ऐसे पूछ ले। हाँ। अच्छा, तो अम्मा, जवन तोरे कन 10 लाख रुपया आ जाता है, का केहू? वो तो हम अपने बिटिया का ट्रांसफर कर दिए। अरे छोटका। का? तोरे ये शरम ना ले। बूढ़ा तो हुआ तो एकदम मत यहाँ मन कर लोलवा भाई कूच दे बाहर खलाऊ। हाँ। उठ छोटकी उठ। ये पानी नहीं उला कर तब ना के इनका पानी दे उठ। मतलब वो पैसे बाहर खाल। जा तो वही बदे टूटी गया हुआ है। हमसे सेवा करे ना करे। हम तो ना, पढ़ाई लड़के बच्चे तो ना समझ रहे। सुना, हम तो सेवा करी, दुनू जनी ना करी, लेकिन पतोही के दई जाती, सब पतो, बेटवा पतोही खा खा, तू बेटी के दई दे, उनका रड़ाऊ के, हरामजादी के। का करी, जब हमका जारत रहा तो गई है, उहू को सुने दुख पड़ रहा है, दे दिए जे, उठ जे, उन्हें खेदा। जहाँ मन होए जे, बाहर खा। और सुन, जितना ते बाहर खलपन करत है, वही रहे। जेन की हो, हम जात ही अपन, उही रहा, समधियान पर जाब अपनी बिटिया की है, कौशल चासे रहबै। इहे या, इही बदे कहा बाटे कि हरियर डार कबो ना आवत, झूर में आए के वो ना आवत। अरे बपई रे बपई, इतना ना आज बिटिया की है रहा, जबे सभे फेंकात हाथ गाई, इहे जौन मनई कहे बे, कि फरी डार सब ओनावत, झूर केहू ना ओनावत। अब पैसे सुन ले तो गाय तो ओहर खींचत ही, ओहर खींचत ही, हम सेवा करब, हम सेवा करब। अबहीं जब सुन लिही बिटिया खाता में ट्रांसफर कई दिही, तब तो कलकलाए परी दुनू जनी, ओहर घुचियावत ही, ओहर मार डकेलत ही। अच्छा कहत बिटिया की जाए के तो जात ही, जा। इहे अंजादत रहे है कि देखी इनका सभे कैसे सुनाई त का कहा जात ही। देखी केतना बड़ा करेजा इनके सभे के बाटे। पैसे सुन लिही जब वही त कलकलात ही, छनछनात का तू बरबरावत का बताहू बहिन के? अरे, इहे तोहार सभे चलिए सहुरवा। का भा? कुछ ना, इहे देखत रहे, देखी केतना यहाँ त तोहरे सभे के बा, हमरे बिटिया के परत। इहे पैसवा देहे थोरो वही। खाली तोहार सभे के इहे रंग रूप अंजादत रहे, देखत रहे है कि देखी केतना हमका तुसे मानत हु, ये अम्मा, ये अम्मा, सुना, सुना, अरे, अब ही कहीं। ये अम्मा, और ये हो देखता हूँ अम्मा। हाँ। अरे, हमसे खराब हुई, बुरी हुई, भली हुई, जौने हुई, अही तोहार पतोहिए ने हमसे न हाँ। छोटका। हमहूँ भैया जद तैरी रहे है। हमें जानू। यही बदे कहा बे कि कुकुरी तो ना, हाँ। जैसे तू कहा तरह कुल करबे, ठीक बा? हाँ, ठीक चाहे बा। जैसे नहीं जनते ही पतोहिए तोहरा ही हमसे आई ना, आए छोटका। तो रहबे की हो। अब हमसे सेवा करब मिल के ना। हाँ। अब रच हरियरी सुन लिहू तब सेवा करबू। अब जवन हुई गलती होइ गया, एक दाईं गलती हुई, अब हमसे गलती नहीं करब। तो यही बदे तो कहा बे। गोड़े गिरे थे। गोड़े जिन गिरे, अच्छा चुप रहा, रहा, रोवा जिन। देबू ना? जोगा, हाँ, तोहई से फिर देवी, यही बदे कहा बे, कुकुरी पोछ कभो सही न्याय होत है। तोहई सब बदे जोगाए बनाए रहे, का हम दूसरे के देत पूरे? सही में न देइत। अच्छा, खाली तोहका सब अंजादत रहे कि देखित कैसे तू सभे हमार का आदर व्यवहार करत हो। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, चला, ठीक बा, तोहई से भेज देबइ, तोहई सब बदे जोगाए यही। लेकिन छोटे ज्यादा जात है, बड़े कम। ये वही छोटका चला, ठीक बा। करबू, अपना हम गद्दारी करबू? एक आध लाख तोहका ज्यादा दे देबइ, लेकिन बड़को से बताऊ जिन। मतलब, तो हमार मन से जो कमात नहीं, तो नहीं ज्यादा देबू? अरे, चला, तोहसे छोट ही है। कमाता बाटे ने। कमात है, तोहसे छोट ही है, जान ले, जवन अबे कान में कराओ का जान ले, तोहार लड़किया है। ढकेला जिन क्या रखा? बस छोटे के सामान नहीं ले जाते हैं। अच्छा। बड़े सामान ले देखा? देबू ना, बराबर देबू ना तू? हाँ, चला, बराबर दे बहनी, झगड़ा जिन क्या रख जा, चल। जा उनका लेके, जा उनका लेके, जा के उलार देता। थक गई हम, हम आवत ही अंदर। चला, ठीक, एक आध लाख तोहका ज्यादा दे देबइ, हल्ला जिन क्या बड़की सी। अरे भई बहिनी, हमार दुनू पतोह भाई कहीं पैसे के सुनी त हमार बहुत इज्जत किया, कहीं पैसे के ऊपर इज्जत हमार होत बाटे। जब सुनी कि नाई बाटे तब हमका मारो खेदो लगाए रही हैं। अब आई जब सुनी कि पैसे बा नाई केहू दे यहीं, तब हमार इज्जत करे लागी, सेवा करे लागत गई भैया बहिनी। अब ये सबके समझ ले जा कि अपने लगे पैसे धरे रहत जाए, नाई केहू बुढ़ाई जाए, इज्जत होए न, बहुत सांसती होए। का मम्मी? पैसे रहे तबे सबकी इज्जत होए। काहे तू सब सामने माँ से बदनामी करावत हो? सुने रहा भैया बहिनी सब भला होई, बुरा होई, जैसे भी हमसे यही खराब कोता, जैसे आन्हर लंगड़ी, लूज लंगड़ी, यही तहार पतोहिए ही देबू ना, हमका सब केका देबू? अरे तो ओका सब देबे के, तो भाई हमहू अनजादत रहे ना, देखत रहे। हाँ, तोहार जाना सब सही है। कलकलाए के रह जात गाऊ है। अच्छी लगी हो सबके सब्सक्राइब कर लिए जाए। दिल से कहा था, इतना मेहनत से बहुत मेहनत किया था ही हमहू। कर दे जाए। लाइक, शेयर, कमेंट। आरोही पे और अनंत प्रीति व्लॉग पे। प्लीज लाइक, शेयर, कमेंट कर देत जइहिन। आपसे बहुत ज्यादा उम्मीद बाटे, हमरो सब और गरीबी वीडियो से दूर करत जाए। आरोही तोहरे सबके आसरा हमसे एक अपने मम्मी, हमरे इतना मेहनत करता है ना, हाथ जोड़ बेचारो।